नसवा में पियवा मोरा मातल रे, अरे मातल रे, दरुआ पी के पगला। अरे कहें राम, कहें लक्ष्मण सुना भैया, कराई देता हमरो दवैया। कहें लक्ष्मण सुना भैया, कराई देता हमरो दवैया। गैया? कहाँ गैया है? चलवा। हाँ। कहाँ रहले ते? अरे हम गए लाली भैया घूमे उमे तो आए, आओ थे। का बे? हाँ? कहाँ गैया है? अरे गैया ना है, दवैया, दवैया। दवैया? हाँ। केकर दवैया? अरे हमरे अखिया के। का होई अखिया? अच्छा, जौन लौकत ना है तो का करी, बतावा? अच्छा। तो वह भगवान से कहा था, इतने हमार दवाई ववाई करा देता। हाँ। हैं? ठीक। ठीक है। कहाँ रहले तब हो? हम गए लारी घूमे हुई हो। घूमे गए तो हमें यहीं अकेला बैठा देला, पूरा घूमे चल गइला। बैठा देला? बैठा देला, बैठा देला। ए मर्दवा, इतना तेज काहे चिल्लाता? कनवा पर्दा फड़वा का? सुनते नहीं तो बहुत मारा। हाँ, सुनता ना हरदम। का कहा थे? हम कहा थे ना। हाँ। हमरे भूख लगल है। अच्छा, भूख? भूख है बे, भूख। धोख? अब्बा, बहुत मारत बा। भूख लगल है, भूख। अच्छा, भूख लाग। हाँ, भूख लगल है। अच्छा, अच्छा। चलते ना? हाँ। कहीं से मांग वांग के कुछ लौते खा लोल जाते यार। अच्छा। हाँ, बहुत भूख लगल है, अब पियासो लगल है। पियास लगल है? नहीं रे। हाँ। सुनाई ज्यादा, सुनाई ज्यादा परत है। का कहा थे? पियास लगल है, पियास, पानी पिए। अच्छा, अच्छा, पियास लागे है। हाँ। तब का कहते पियास लागे? हम तब कहते जौन पियास कहते। तोरे सुनाई कम पड़े लगल है का? लागत है। हम तो वहाँ आन्हर रहबे कैली। एक आध दाईं सुना न बढ़िया। हम आन्हर रहली, लेकिन तब बहिर होइ गइले। का बताई, ऐसन जोड़ी है, भगवान मिला डाला। नाही, एक आध दाईं गुरुदेव बढ़िया सुनाला। हाँ। लेकिन एक आध दाईं पता न काहे जैसे ना, दवैया वैया डाली लखन हमने। एक आध दाईं ये दवैया डाली बढ़िया सुनाला। फिर जैसे असरवा खतम होला ओकर, फिर जौन है ना सुनाई देत। हमरे लौकत ना है ना? हाँ। नहीं तो हम झकझकाए देत ना, सही सुनाई दे। भकभकाए देता? नाही मर्दवा, भकभकाया ना। अच्छा, झकझकाए दे। अच्छा। कनवा में तेल डाल के। अच्छा। नाही, जेली ओली में ना जाए बहन, जेल ओल ना जाए के। जेल नाही रे। हाँ। तेल, तेल। अच्छा, तेल। अच्छा, तो गुरुदेव चला, चल जाए कहीं, हमरो भूख लागे बहुत तेज। हाँ, चला, हाँ। चला, उठावा, चला। उठावा, उठावा, उठावा। आवा। तो बचा के उठाए भाई, उठे ना पाए। ई खंतिया में ठेल देई का? अरे, तो बहुत खून अब तो है हम। खून अब मर्दवा, तू का काहे ले हमरे समझे में ना आवे। तोहरे कम सुनाई देता ना। हाँ। तनकी बढ़िया से सुनल करा। हाँ? पता न का साहब कहाँ ले गए हमरा। का कहले? कुछ ना, कुछ ना गुरुदेव। बहुत मारा बदमाशी करवा तो। आराम से देखे, गड्ढा उड्ढा बचा के लिए चले। अच्छा, अच्छा। हाँ। चेला? ए चेला। चेला बा? हाँ। का तई ना? हाँ। हमरे पेशाब लगल है। पेशाब लगल है? हाँ। कै ले आई? यहाँ कहाँ कैली? अरे, your कै ले, और कहाँ करबा? यहाँ कैली? हाँ। नहीं, हम तो सामानो थोड़ी करब। हाँ। हमरे इतना नहीं आन्हर है। तनकी तनकी लौकत है। जा ढमलियावा, अमलियावा, कहीं हम जानित ना। अरे, इतना है, आन्हर नहीं समझ। ठीक है, ठीक है, जा तब कह के आवा, यहीं आई हम, हाँ? बचाए जाया। हेलो, हाँ, का हो, कहाँ हवा? अरे यार, यार, अच्छा भाई। अरे अनहरा सार मूतत है तोरे ऊपर। अरे, कहाँ मूतत है? ए भाई, भागत है, पूरा मूत डाल ले, मूत डाल। के भैया? मूतत है। अरे, अरे, का, हाँ, का, अरे, भैया, भैया, मुता डाला उसका। भैया, लौकत ना, ए भैया, हमरे सब बैठ के बतियात है। भैया, मूतत है ऊपर है। अरे, काली अनारा से की जौन राय दे, मूत ले, लेकिन जौन मान लेना। है, चेलवा, चेलवा करत है, मूत के ऊपर। अनारा काले, काले जाए मूत के आवत है। हाँ? अरे आनर रहा है बेचारे। अरे कुछ नहीं आनर साहब। ऊपर हम अरे सूरज आए। ए भैया। कहाँ रहला तू? हाँ। भैया लोग, भैया लोग कितना? अरे सूरज आए दे, हाँ। भैया लोग कितना? छोड़ दे, छोड़ दे, जाए दे। चलो, जा, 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 एकदम निकल जा, जा, एकदम निकल जा, यहाँ से निकल जा। देखा न पड़ा। भैया, ए आनर। अरे अपने मार खाबे कर, हम की आइबे। निकल जा सीधा। अरे तो का करे, हमरे लौकत रहल है? हैं? हमरे लौकत ना है। अरे लौकत ना है, केहू के ऊपर हम उठ देबा? लौकत का है, उठ देबा। तो हमें का पता, उन्हें सन सपाट होके बैठल रहना है। चला अच्छा ठीक है, चला। हाँ। जौन कैला, जौन कैला, हमहू पिटवैला। तो का करी बतावा? चला अब देखिए कुछ खाए, का खाए के, मार तो खाई ले ले बाटा अब। हाँ, मार। देखा का खाए के मिलेला। कहाँ के रहने हो ये? पता न कहाँ के रहने है। अरे। चला। ए, चलवा। हाँ। काहे बोलत ओलत ना है? हाँ? हाँ? काहे बोलत ओलत ना है? बोलबा तबे तो बोलब। बोलबा तबे तो बोलब। हाँ, तो बोलाओ सही, तबे तो बोलते ना है। चलवा। ए चला। हाँ। अरे, कौनो घरो ना भेटायल बहन ते? हाँ गुरुदेव, ये बा एक ठे घर। बा? बा, चला देखल जाए। चला, चल, चल। आओ, चल। चल देख कुछ मिला। बाऊ रे, अबकी लगन में तोर बियाह करा दे, चिंता नहीं करे तंचो। अब वो जना नारा ना आवे, सड़ुआइनिया से कराई तोर बियाह। हाँ, सही बात है कि ना? ठीक है? अच्छा, ठीक। क्या बा हो? बोला हो। अरे तनी जौन है, आइए हमारे गुरुदेव, बहुत भूख लगा, कुछ दे दा खाए के। हम खाना बनौले है। अरे दे दे, अब कुछ होए जो। का दे दे? अरे सूर है ना, आन्हर है, दे अरे दे। आन्हर है ना, उनकरे लौकत है कि जौन खाली बात करते हैं, आन्हर है। अरे भैया, लौकत ना है भैया। है का अंगुरी है? हाँ? है का अंगुरी है? अरे भैया, काहे मजाक करत हो? है का अंगुरी है, बतावा? भोंकत का त का हो गुरुदेव अंगुरिया? कहाँ भोंकी? ऐसे करत है ना, भोंकत का त का अंगुरिया अँखिया में? अँखिया में? हाँ। अरे अँखिया तो वैसे गड़बड़ है। का कहत हो? चाप दे बाबा, अँखिया, अँखिया वो सही हो जाए। वो कहा था ना, का अंगुरी है। अच्छा। अब हमरे लोग तो ना है, काम हाँ, जाते बे, देख तो देखारू आल है। अनहरू कहा था तू, मैंने कहा। अनहरू? हाँ। ए भैया, आन्हर त हइबे करी, आन्हर काहे मजा ले? अनहरे आदमी का अनहरू कहबा, सही लागी? तू ढेर बोलत है। ए भैया, कुछ होता है। डोलत कहाँ है? खड़े थे, कहाँ डोलत है? अरे भैया। गड़बो कर, भात दिना नेका फेंक देबा, बता देत है। अरे भैया, गरमाना है। गरमात ना है। तनके कम सुनाल भैया, हाँ? कहाँ? अच्छा। कम सुनाल है भैया। हाँ। का कहा थे गुरुदेव? अरे नहीं, कहा था है ना। हाँ। कहा था गरमाना है ज्यादा। गरमाना है? हाँ। अच्छा, खाए होए दे कि ना कुछ? हाँ, मांगा थे ने, तब तोहर नहीं, नहीं, हम तो परेशान है। हाँ। ए भैया, तब को दे दे, को दे दे खाए के। हाँ, ये दू ठे भेली है। लाओ दे दे। हाँ? दे दे, दे दे। तुम्हारा दे दे, तो हम का करें? अरे भूख लगल है, मतलब, तुम्हार घर है, तो भगवान बनौले रहे। तोहरे घर दुआर ना है? अब घर दुआर होता, हम मने आई तो तोहरी है। नहीं। हैं? बिना घर दुआर के बात। मजाक ना करा भैया। का कहत बा, देत बा कि ना? बहुत भूख लगल है। का कहत है? हम ना दे, तू का कह लेबा? भैया, हम तोहार का करब भैया, हम कुछ ना करब भैया। तो? दादा, तो हमरे लगे हई बा ना कर, तुम कहाँ दे? अरे देख ला घरा में कहीं। ना देत बा गुरुदेव। ए, भैया। का कहत है गुरुदेव? कहत है ना? हाँ। कहत है नहीं। तो हम लोगन से बड़ा भिखारी लौकात है। ई तो हमसे बड़ा दलिद्दर लौकात है। ए भैया। का है रे? अरे वो ना सुनाई दे तो करे। ई का मांगत है? कहत है दे। दे दे, कुछ दे दे। ले, इतना गिड़गिड़ात है, दे दे। आनर बेबर मनई है। बानर? अले, अरे। ये बानर है? ए बानरा, मार दे, भाग दिना नेका फेंक देबे, कदम चिल्ला रे। देखा तू अनरा का से, अब न मरबो करब। ए, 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 ये। तोहरे खातिर हमार लवंडा काफी है, जानला कि ना, चाँद दे, अँखिया उज्जर हो जाए। ए, ये कहाँ? भंडवा, भंडवा के नाम नहीं लेना, बड़ी मार मारब। अरे चुप, चुप रह, चुप रह, मार घी में का है? और भंडवा कहाँ से निकाले के? अरे, उ भंडवा ना है, कहा था, सुनते ना है, तो का बताई? अच्छा, गुरुदेव। पौले का, पौले? देखी, का है? हैं? भेली है गुरुदेव, भेली। भेली है? भेली है, हाँ। चल, अच्छा, भेलिया खा, पानी पी ले। करा दे, मैं चिंता नहीं कर। तोर छंती भेलिया लेके चल गया वो। अनारा। बचा के देख भाई। आवा, आवा, बचाई काया। आगे चलाओ। चला आवा गुरुदेव। बचाई के। तो क्या? ढलान है। बेलिया खाबा? हाँ, बेलिया दे। गुरुदेव लिया, बेलिया लिया। बेलिया खा। भाग जल्दी से। का दहले रे चेलवा? भेली है गुरुदेव। अरे, एतना टाइट भेली होइले? हाँ? तो कटाती ना है? चटाती ना है, चटने कौन जरूरत, काटा। कटात ना है, कटात ना है। कस के काटा, बहुत टाइट है भेलिया। हम तो अरे, खाते हैं। लगत हमार दतवा तो टूट जाई। टूट जाई? हाँ। का टूट जाई? तो का खात है? भेलिया खात है। अरे, तो माटी लौकत है जैसे। तो हमार माटी दे देले का? कथुआ कांटी। ससुर नहीं के। अरे, अरे, अरे। ये बताओ तो, भेलिया अपने खाई गेली? ना गुरुदेव। हाँ? भेलिया रहा है। वो तो माटी है, हम दे ले ले। माटी ना गुरुदेव, भेली ये बहुत टाइट है। तो दांत ना लागत है। जा ससुर, अब हम तोहार साथे छोड़ देबे। अब हम ये छोड़ दे तोहार साथ में, ढंगिया जब जाए कहीं खंती उंती में। ऐसे तो करबे, भेली ऊपर खाबे, हम माटी खिएबे। भेली ना, भेलिए रहा दे तो, भेलिए जो। खाई गेले जा, अब का हम खा, बतावा। चला तू दूसरा कुछ खा ले। दाल भेलिए जब ना तो है समझ में आ, तो दूसरा कुछ खा लिए। का खइबे अब? हैं? बस कुछ मिली जुली, खिला दे। ठीक है? चल, बहुत गड़बड़ तक कैले, अब का बताई हम। हमारे भूख बहुत तेज लागल बा। अरे भूखिया हमरो लगल है। हाँ? चला ठीक है, अरे और मिल जाए खाए की। नमस्कार दोस्तों, वीडियो कैसी लगी? वीडियो अगर अच्छी लगी हो तो प्लीज़ लाइक कर देना और चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना। आप लोग कमेंट नहीं करते हैं, प्लीज़ कमेंट किया करिए, कौन सा भाग अच्छा लगा वीडियो में बताया करिए। तो दोस्तों, अगर चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कर लेना, क्योंकि बहुत मेहनत लगती है वीडियो बनाने में। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।